पिछवरवा बोलै सियार, हमरे डर लागै। हो पिछवरवा बोलै सियार, हमरे डर लागै। कैसे जगाई बारे ससुर का, कैसे जगाई हो अपने ससुर का, सासुइया बनल रखवार, हमरे डर लागै। पिछवरवा बोलै सियार, हमरे डर लागै। हो पिछवरवा बोलै सियार, हमरे डर लागै। कैसे जगाई अपने जेठ का, हो कैसे जगाई अपने जेठ का, जेठनिया बनल रखवार, हमरे डर लागै। पिछवरवा बोलै सियार, हमरे डर लागै। कैसे जगाई अपने बलम का, हो कैसे जगाई अपने बलम का, सवतिनिया बनल रखवार, हमरे डर लागै। पिछवरवा बोलै सियार, हमरे डर लागै। अरे अम्मा, तू यही मुड़वा उन्हाए परी हियो? आ? हम तो सुनेन है दादा कि पूरा जतना है गुदुरिया रहा, मटरवा रहा, सारा मटरवा कुल तूर के खाए लिए हैं। और तू यही बैठ के अपन गौनई लड़ावत ही। ई नाई कहत ही कि खेत खरियान तनी भर देख सुन ले आई। अरे कल्लू, भला मने तोहार एतना हिम्मत, हैं? तोहार एतना हिम्मत होई गए कि चली हम खेत खरियान देखी, हैं? तोहरे बाप के गुलाम होई कि तोहरे आजी बाबा गुलाम होई? केकर गुलाम होई, हैं? बताओ हमें। खाई थन खटिया बैठ रही थन, केहू दहिजरी पुतऊ भतारी काटो के गुलाम नाई होई कि केहू दहिजरी पुतऊ भतारी काटो के गुलाम होई। चली हम दिन के दिन रखाई, ओकरे बाद में बेच बेच पैसा मुरिया मुरिया तोहार आजी बाबा रखें। चला जाओ यहाँ से, नाही तो उठा के पटक देब, तोहार किचकिल डरियाए जाई। दहिजरी पुतऊ आया है वहाँ से शासन फियराए। हे अम्मा, तो अम्मा ऐसे हरदम हरदम डांटे लागत हो, हरदम हरदम डांटत हो, ई नाई काबू कब्बो कि सही से कलुआ से बात कइली। जब देखो जब तू ऐसे में डांटत हो। अब हम घर छोड़ के चला जावे अम्मा, हम घर नहीं रहब, जाई तो हम बम्बई कमावे, वहीं अपन पेट पाल के रह लेवे, लेकिन तोहरे लगे नहीं आइब अम्मा। ऐसे आजी करत रही बप्पा से, तो बप्पा भाग के बम्बई पूना रहत रहे। अब हो जाए तो हाँ, हाँ, जा, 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 कौनो जरूरी नाई है कि कौनो जरूरी होए हमरे घरा में, ठीक है? जा, जा, तुअर जहाँ बिलगाए वहीं जाए, वहीं आपन पेट पाल लिहे, वहीं आपन शादी ब्याह करके घर दुआर बना लिहे, न आए घरा मा, जा। अरे ओ कलुआ, का बात परी रे? काहे रोए है इतना? हाँ? कुछ कहियो है दुलहिन? काहे कल्लू इतना रोवत है? हाँ, हाँ, कहेन है। दाँते काटेन है, दाँते काटेन है। और का कहेन है? जैसे तोहरे पजन के दाँते काटित हन, हरदम देखो, जब देखो, जब 24 घंटा दाँते काटत रहित हन, जाए, जाए वही दुआरा मुहारा पर बैठत ही, चाहे घर लूट लिए केहू, चाहे खेत बाड़ी लूट लिए, कौनो चिंता फिकिर हइये नाई है, वैसे वहू के दाँते काटित हन। काहे कि हम नाई पैदा किहन है ना, तोहरे पैदा किहे हिउ, तो तोहरे दर्द मिलार भवा, हमरे कवन दर्द मिलार भवा है? और काउ? पूछ लियो, कवन दुख दर्द दिहा हन वका? जबानी क चोख तो हइये हिउ हमार माई, तू जबानी क चोख हिउ। ऐसने ना हुअत तो नैहरे में पैठारी नाई लागत कि नैहरे में पैठारी लाग जाए। जैसे नैहरे में नाई पैठारी लाग है, वैसे ससुरारी में किहे हिउ। नाही तो जवान जवान बिटिया दुआरा मुहारा रखौतीन, तोहरे लगे नाई बैठतीन कि तोहरे लगे बैठ जाए। हे बूढ़ा, जबनिया संभार के निकारब, समझियो? नहीं तो जबनिया लइके राखी हम खींचब। बहुत मन बढ़ किहे रही, तब दुआरा मुहारा बैठाई, तब का करबो? बैठौते नहीं, हमार काहे सास फूले, हियाव बाढ़े? बताओ हमें। इया त बनवरिया के ननियावा, केतना बोलत हिस पचर पचर। तोरे केतना जबानी में लगाम नाई है रे भतार काटी। संझा में गोड़वा दबाई के चली जा गुदुरिया खेतवा में। नाही तो अगर यक्कहु मटरवा तूर गवा, तो तोका वैसे हम तुराई दिया आज बनवरिया से। एतना तै जान जाए रे भतारी काटी, बहुत गालक दराज होइ गई हसे। नाई जाबे, नाई जाबे, तू करबो का? हैं? बुलाओ बनवारी के, देखी बनवारी का करत हैं। उ मुचमुचहवा करे लायक है कुछ? मुचुर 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 खाली किहे रहत है। काव करी? हैं? काव करी? मार के बल से जीतत है, बात से तो जीतत नाहीं है कि बात से जीतत हुए, मार से खाली जीतत है। ठीक है, जा बुलाए ला, जा, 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 भाग यहाँ से, भाग, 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 भाग रे, भाग, भाग। अरे मटकना, का करत ही हो? अबहीं तक तू घरहीं बैठी ही हो। काव भवा हो, काहे तू अइसन बिलिख के रोवत हिउ? आँय? काव भवा, काहे नाहीं कुछ बतिया बतावत हिउ? अरे झिनकुक बप्पा, जब से हम आयन हैं, नाई गयन हैं खेतवा, यही खातिर तोहार माई एतना गरियाइन है, एतना गरियाइन है। लइके सोटा निकरी है वहाँ से मारे खातिर। कहती आज तुहका मार के घरा मा की निकाल दियबै, हम लड़िका पाल पोस लियबै। एतना ना सोचब कि हम लड़िका नाई पाल पाइब। ऐसे कहत ही झिनकुक बप्पा, ऐसे कहत ही, एतना गरियावत ही भर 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 भर, केतना बर्दाश्त करी। कहो माई, तोहार एतना हिम्मत होइ गई, हैं? आपन जबान तो लगाम करबै नाई किहू, अउर पतोहे के चली हो कब्जा म करे। तब काहे ने पैदा किहू रहा? पैदा कइके बहाय दिहू रहा, एक ठो लत्ता नाई दिहू, अउर तू लड़िका पाले जात हिउ, हैं? लड़िका पलबऊ? बड़ी मनबढ़ होइ गयू है तू, बहुत मनबढ़ होइ गयू है। चलो भइया, आज तो मटकनहि के हम सारा मटर तूरेन है। अब चलो आओ निमोना बनाइत हन अउर छौकित हन खूब गहबुअड़ाए। आओ अपन सबका आइस लिहे हन, सभे पचन खाए लिहो। मटका तो आज घर रखावत ही, अइबे नाई किहिन है। चली भइया यहाँ से भाग चली, नाहीं तो कहूँ जान जइहें तो बहुत बड़ा ड्रामा खड़ा करिहैं। चलो मटका के गुदरी चोराई लिया जाए, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चलो मटका के गुदरी चोराई लिया जाए, चलो मटका के गुदरी चोराई लिया जाए। धन्य का बाटी ललिका बहिनी, धन्य का बाटी। मने ई तू काव किहे हिउ, हैं? तोहरे एतना नाई दीदम डर लागत है कि ई ना हुआ कहूँ अब्बे अचानक पहुँच जाए। हे जीजी, 4 महीना होइ गवा, हमरे पेटवा में कुछ गुड़गुड़ात है, यही के नाते हमार मना ऐसा लपक गवा जीजी, त हम कहे नाई है जाई थोड़े तूर लाई, अपन छौक के मसाला वसाला भूज के खाई लेई, तनी के जाने जिभिया ना चटपटाई एतना, यही के नाता चली आयन जीजी। ना गरियाई जीजी, ना गरियाई, एक्को जवनिया ना गरियाई। भतारी काटो बिटिया, तही जरी पुतवा वाला, चुहिट्टिनिया, सुपटहिया, मांगे होते तो हमें नाई देत, हैं? एक मुठा गुदरी खरती हम चली जाइत? बताओ हमें, बताओ, एक तो वैसे सास हमार हमें पानी पी पी गरियावत ही, दूसरे तोहरे और लंका में आग लगाए ही हो, तोहर ही पचन हुआ, एकदम से चढ़ाई के मारी हुए हमरे सास के एकदम निर्जापन कई दिहे ही। जेका कहत, नाही तब ऐसन सास हमार बिगड़ायल नाय रही, केतना बिगड़ायल हुए, एतनी बिगड़ायल होइ गई ही खाली तोहरे पचन के चलती। ठीक है? ने हो लियो दादा, रखाए रखाए मरि गयन, ये भतारी काटो, आज पूरा मारी निर्जापन कई दिहिन। आज इनका हम यक्को करम बाकी नाय लगाई। मने बताओ, हैं? केतना इनका ढीढ़ा गिरत रहा, जब ये ऐसन ढीढ़ा गिरत रहा, तो बोए बैठाए नाय पावत ही, बगैर हर्रा फिटकरी, बगैर मेहनत के आवे, हेंगाई ले लइके चली जाए। हे हमार जीजी, ना गरियावो जीजी, ऐसन टूट सराप ना दियो, नाही तो कौनो बतिया होइ जाई हमरे लड़िकवा के ऊपर, तो जिंदगिया भर के झंके खोई जाई। गरियावे, गरियावे कहत हिस रे, इहै मना कहत है कि धई के टेंगरिया बस काकर जैसन फार दिए, और कुछु ना करी। भतार काटाओ, आई ही चोरी करे बाहर बुलुक्का गावत ही, टिहुक्का चुआवत ही। देखो ले हाल भैया, ये बाबू, तोहरे पछन देखो, केतना हम मटर तूर के काज लिहे है भतार काटी। लइ जाई 4 महीना अपन खाई पी। आज पकड़ के टेंगरिया इनके हम फाड़ देब काकर जैसन। छोड़ो नाई इन्हें हम, छोड़ दिया भाई, सारा गुस्सा इन्हीं के ऊपर बुताए दिया भाई। बाबू भैया तोहरे पचन देखा कि हो, कहूँ भागे ना पावे। जाई हम घर से तनी दौड़ते रसरा लइके आइथन, तब एकर टेंगरिया बांध के ही रोडवा घिराइथन, भतारा काटी के।